अरे, हमार बड़का भइवा कहाँ गवा? सबेरे सबेरे यहाँ गाय गोबर पड़ा बा, भैंसी गोबर पड़ा बा, हमइन घटाए पड़ी लागत। आइया हरामखोर नालायक, आइ जाई जौन है, हमइन बहाई देई। अरे यार, तसलवा त यहाँ बा, चला बहाई देई जौन है। आई अपन बड़का भाई जौन है, और काम धाम करी। जौन नाई करे, भाई करे पड़त है। अरे यार, आई त अपन काम धाम करी और। ई का करता है चिमिरखी सजनवा? अरे पतरकू की रानी, का बताई तोहका? अब यह गाय का गोबर, भैंस का गोबर। कहाँ गए तोरे भइया? तब भइये काम करिए, हम का कराबो? हाँ ना, दिग्गरू सारा काम तुहिन करबा। अब का करी, अब भइया हम चला गा है, अबहीं नाइत करे, आधा ऊ करे, आधा हम करब। ओ खाली एक एक टाटी खाए घूमी कि बहेरी के बिया फोरी? अरे बड़ा भाई न, इतना जौन है करे पर ठीक है। तो चला घर में काम धाम करा, खाना पीना बनाओ फिर। गोबर बहा दे, जा तू खाना बना ले, ठीक है, इतना हमरे पास टाइम नहीं है। ए, टाइम नहीं है। हाँ। खाली तू गोबरे कड़बे करबा, तोर भाई तो सीए करबा ना, दिग्गाड़ू करा। अरे जा घरे में खाना वाना बनावा, आवत है खाए। आवा, बन जाए चाहे पूरा खाना वाना, ठीक है। हमरे ऊपर चढ़ते हो, हमारे बड़के भइया के ऊपर चढ़ जाती हैं, मेहरारू के जात की। भर दे, अब एक उठाए ले जाई भाई। अब भइया, हाँ। आज आप सबेरे से कहाँ चला गए रहेन, गोबरो नहीं बहाएन? यार, 4 बजे रात से पानी लगाए, तू ही भीतर में घुसा है, तो ओकर से कुछ पता रहा था? अरे, का पता रही। खाना वाना बन गया है? हाँ, जा, हमारे मेहरारू बनाए है पतरकू। हाँ, ना जनता यार, मन खेते में इतना खाल है बगली वाला। हाँ, हाँ, जा, जा, बनत होई। हाँ, ठीक है, हम जाते खा खेते में जाए। हाँ, ठीक है। भगवान, बहुत तेज गर्मी है यार। आज हो जाए खेत, बताइए। यार, घर में गए, आए, देख के चली गई, खनवो ना पूछेस, ना लइके अउबे भए। का करत यहाँ घर में घुस के भीतरे में? ओ भाई करो, हमरे गोबर फेंके, पता ना कहाँ रह गवा। इंतजार कर ली कुछ देर और, यस तो बहुत तेज गर्मी है, लाइट वाले सारे मर गया है, पता ना कहाँ सारे। लागत आए भाई, खाना वाना देई ना, हम चली भाई अपने खेते बाड़ी, ना हमार पानी तोड़ के बही जाई। चला भाई। चली भाई खेते में, खाना वाना मिली लागी ना। कसो पतरकू की। का वाले में चाहवा? कहत ही। का कहत हा? भइया आए रहेन, खाना वाना पूछू, देहू कि ना खाना वाना? तोरे भइया आएन, गप्प से बैठे ना, गप्प से निकल गए, तुमका हमका भरे में खाना दे, तुहर गए निकाले, देखा थे तू गप्प से गायब हाथ पूछू हो? पूछू हो? हाँ, पूछे तो नहीं। काहे ना पूछू? काहे कि एको बार खाना के नामे ना ले, नहीं बरे मुँह ना पूछे, लेकिन हम पूछे ना, भले जात रहे खाना निकाले, तब से देखे फरुआ रो लेके निकलत रहे। हाँ, ऐसन करबू, जौन है। उनकर मुँह ना आइलो, मांग ना सकते कि खाना दे दो मैं। अरे शर्मात होइहैं। काहे शर्मात ही? शर्मात ही जौन है। हाँ? कुछ ना है भइया, खाना अब कहाँ गा? गए? हमका लगा था खेते गए, फरुआ उरुआ लेके गए ना, तो फरुआ लेके गए। हाँ। पूछ ले चाहे पतरकू की राम, भइया है हमार, तो हम तो जाते नहीं खाना लिया, और चला गए तो हमार कौन गलती है, तू ही बतावा। तो पूछू काहे नाही? तो पूछ का पूछे हम? जेठऊ तन उनसे कैसे बोली? हाँ, तो ना हो बड़वा, ना हो, कैसे तुझसे पूछे? वो तो कह सकत रहन ना कि खाना दे दे, जनते ही घरे हम अकेले ही है ना, और हाँ, कोई नहीं। तो तोहार उनका 36-32 का आंकड़ा है। वो तो है ये देवर, जेठ और भयाहू के तरफ इतना शर्म करत हो तू ना, ये जौन खोले आई है दुपट्टा, ऐसे घूंघट से काढ़े रही हो तू ऐसे। तो नदी गाड़ी तोरे सामने घूंघट काढ़ के बैठी का? उनके सामने, भैया के सामने कैसे घूंघट काढ़ से बैठा तू? तो भैया सामने घूंघट काढ़ के ना बैठी, ऐसे बैठी। इतना लिहाज करत हो तू ना, घूंघट से काढ़ के बैठ गए हो तू, इतना कहत हो कि बड़वा है, बोले में सो था, वो सो था। अगर तब तो शर्म लिहाज होत ना, घूंघटो काढ़ के उनके सामने गई हो तू। हर माल को घूंघट काढ़ी कि मैं काढ़ी? हमारे आजा पुरखा सब ऐसे कह गए हैं। हाँ, तो ऐसे मऊ चली जाओ। ऐसे चली जाओ भाई। लड़े बड़े खाना बनाई ना? हाँ, बनत बा। खाना वाना निकाला खाई। चला, हम भीतरे खाई ला। हाँ? वही भीतरे चल के हुर ला ना। चला। हाँ, कि तोहर नौकर है, तू लिया खटिए पे खाना पहुँचाओ। अरे, हमारा इज्जत ना रही, अब बड़को की इज्जत नहीं, हमार का इज्जत रही। बहुत इज्जत करे वाला बना, हाँ। कहत रहे ना कि तू ना कोनो अच्छा बिजनेस स्टार्ट कर लेत्या। अच्छा। गोबर दुआर से कई दिन खेते बाड़ी से काम चले। अच्छा। अरे, पतरकुकिया। का है? ए, जौन कंगन वाला है, वह पहने यहाँ का, बड़ी सुंदर लागत है ते। हाँ, नदीगाड़ू जो लियाए, उहे पहिने, इतना बड़ा कंगन लियाए, देख, चुई चुई पारत, देखत नहीं आया, हाँ, ढीला चुई चुई पड़ा ऐसे था। हाथ तुरंते निकाल के चुई जाए। जौन, अरे, नीक लागत एकदम। नीक लागत है, तो कौनो चीज आज तक ना हमें ठीक ठाक नहीं लिया, उतना फिट रहा अरे, है। इतना नीक बा कंगनवा, तब है तो कहा थे, हाँ, बहुत नीक लागत है, एकदम मस्त परी के जैसे बनी है। नीक है, नीक लगबे करत, तोहरी तरह का झुरन लम चाही हम। अब का करी? जैसे लागत है ना, तो कितना हम खिया दी, कितना डब्बा डब्बा घी खत्म हो जाता ना, लेकिन तू मोटाबे ना जाता, हम मोटाई चाहे ना मोटाई, तू हमका नीक लागत यह लगबू। उ तो नीक हम हइये ही, तो नीक लगबे करत तुम्हें। सबके मेरा गाँव नीक नहीं है। तो हम गाँव ऊपर सुंदर है, तुम्हें पता बा? अरे पूरे गाँव में एक ही मेहरारू के चर्चा होत है, और चिमिरखिया के मेहरारू, समझे? और का? हाँ, सही। सुंदर यह है तनी ना। तब आए लुच्चा लफंगा तोरे ऊपर आवत नहीं तो बस साथ। पागल है का? का भा? मतलब अपने सुंदरता के बखान कर कुछ भी बोलत है बा? और का, इससे हुस्न परी बन के जाबो रोड पे मनई के देखे तो का कहिए कि अरे अच्छा ना सोचिए, बुरा सोचिए तोरे बारे में। ई बात तो सही कहा, मेहरारू तो गाँव पर सुंदर या, लेकिन मनसेधु खौराहा कुकुर जैसन बा। हाँ, खौराहा कुकुर वैसे है, ऐसे जावा करा, कुछ होई हवाई, हम ओके जिम्मेदार ना है, हम जानत हो? पठाइए तो का नहीं हरे, कहीं एक बात कही तोसी, तो है ना, ई बार हम अपने नैहरे ना लिया जाए, सब कहा थिन कि दीदी इतनी सुंदर, यहाँ जीजा जैसे खौराहा कुकुर लागत है। हाँ, खौराहा कुकुर है ये ही, जौन बताओ। मजबूरी है, तोरे साथे रहे के पड़त है, लेकिन का करी, माई बाप बियाह कर दिया तो रहन के पड़े ना। सुखी नहीं है हमरे साथे? नहीं, ठीक है जौन बा, लेकिन अपन कोनो बिजनेस खोल लेबा तो बढ़िया रहे। हाँ, खोला बाप जौन है। कहाँ गए तोरे भैया? अरे भैया, अब कहाँ? ला, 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 खा ला, जब तक कहीं ना आई तो समझ में आई तोहरे सबके। जैसे धान गेहूं झुराई जात, वैसे तुहूं झुराई जाबू। ना बेचिन लइहे तो का, खा ला। देखिया, तोहर भैया कैसे नवाब के बाप बन के गए हैं, साइकिल लेके। अपने घरे खाना ना, इन्हें नीक नाहीं लागत। डेली डेली खाना इतना इतना बेकार होत है, भैंस खाई, हाँ, अपना जो है बाहरे मजा मरी, लेकिन तोहे कुछ समझ में ना आए। अब चुप रहा, एकरे आगे एक शब्द जिन बोलो, ओकरे हमरे बड़कवा भैया के पीछे तो हाथ धोई पड़ी ये गैया। नाहीं का करबा? हमू चला, हमू चला। और भाई हैं तो का? मतलब अपने भाई पक्ष लेबा, मेहरारू तो और कुछ ना होई। अरे मेहरारू अटक गया, उ पीछे हाथ धोई पड़ी हमार बड़का भैया, उ के एक दिन जो हम खात ही। बे, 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 खाली बे, बे करम तेज हा, तू कथम बासा नहीं। हाँ, बे, बे, समझा? करम तेज ही। हाँ। जो ना है। जो ना है। का जो ना है? सही तो कहते, गलत कहते का? खाना मांग ना सकते, घर में नहीं ना, खोल ना सकते मुंह। और चीजें भी तो खोल देथिन। वो दिन मांगे के जात रहे, पता नहीं कहाँ, कहाँ कहाँ हमें, तनी तेल दे तो मूड़े में लगा ले, तनी सेंट दे तो छिड़क ले। ये सब दिन उनके पास मुंह बा, तब ना शर्माते। खाए भी उनके शर्म लागत है ना। हमारे बड़का भाई तो मार डलबे का, वही पीछे पड़ी यहाँ। मतलब तोरे बड़के भाई गलती ना समझ में आता है ना? नहीं, ठीक है। देखा, हम कुछ ना जानी। अब ना, अब घरे में अलगौजी करवावा। का कहे? अलगौजी करवावा घरे में। हम ना कराओ अलगौजी। सोच ला। खाए बरे मर जाबू। काहे, तोहार भइयो कमा के लियाई देथिन का? ओनहीं तो जाथिन गाँव में झूजा, तो रात दिन खेतो खलियानवा में, ओनहीं झूजा थिन। तो का तू उफर के पार्टी जात है? ले ना, हम तनी के काम कैली बस घरे हमारे, बस खेते खाते ना जाए देखा होगा, ठीक है? हम कुछ ना जानी। अलग अलगौजी ना होए। होए। ना होए। ना होए? नाही। ना होए, पक्का ना होए? ना होए अलगौजी? अरे भैया, का अलगौजी करतिया? खाए हाँ। मर जाब। हम अलगौजी करम, तेरे भाई साथे ना रहा। बाद में हम ऐसे काम कराऊ, हम काम करब और अब ना। तो तू कौन दिन के काम होगो, माटी दे बिना पैदा भा, हाँ? माटी दे में पैदा भा। हम करत नाही, यही गोबरो नाही काढ़े तोरे, लेकिन का मजबूरी रहे, काढ़ दे गई। अलगौजी अब ना होए। अलगौजी होए, मतलब होए। ना होए, ना होए, ना होए। ना होए तो हम नैहरे में चली जाब। नैहर चली जाबो? हाँ। चला ठीक। चली जाब ना नैहरे। का कपड़ा चढ़ी आवत आज जीवन के लगे कब्बो आओ ना का सोच ले, हाँ। नहीं का कपड़ा चढ़ी जाती है। हाँ। बताई देता है पहले ही। तो अलग हो जाती है। हाँ। चला ठीक है, अलग कराए दे, हो जाता है। पक्का ना? हाँ, हो जाता है। चलो तो ठीक है। कपड़वा का पकड़ाती है, कलरवा का पकड़ाती है, मार डोबू का। लेकिन एक बात, तुम्हार बात मानत है ना? हाँ। ये बरे तुम्हार निक्का निक्का वाला पति है। निक्का निक्का ना, खाए बरे मारबू तो हमका जिन कहो। चलो ठीक तोरे है। काय पलग होत है ना, तो अलग अलग होब ना। ठीक है, हम अपन मैनेजमेंट कर लेब। चला ठीक है, अलग होई का है ना? हाँ, अलगौजी चला करवावा। ठीक है, आवा दे। ओन्ने करियंडू बोलावा, अब्बा अलगौजी करवावा ना, ओकरा चश्मा उतार के ना, फिर का करब नहीं जानी। आजे बोलावत ही, तुरंते बोलावत ही, फोन करके उनका। बोलाओ, बोलाओ। तुरंते बोलावत ही, अब बात हम कर लेत ही। हाँ। ओमा तू जा टिपी टिपी जिन गोलू। हाँ, तो अगर तू मैनेजमेंट कर लेबा अच्छे से, तब तो हम ना बोलब। भाई, तू ना बोल पाबो, तो हमें बोले के पड़े। भले भाई आहू है, बोलब हम। चला, ठीक। चलो, मैं बुलाओ।